हाय गाइस, कैसे हैं आप सभी? और देखिए, आज मैं अपने घर का काम कर रही हूँ और मेरे वीडियो पे बने रहिए। और देखिए, आज ये सब मेरा देखिए, अभी हम यहाँ ईंटा हटा रहे हैं। आगे वीडियो बने रहिए और दिखा रहे हैं आप सबको। तो देखिए दोस्तों, बहुत मेहनत लग रहा है। देखिए, और उठा रहे हैं, पत्थर सब हटा रहे हैं। ऐसे लपेटे की है, ऐसे पे, ऐसे पत्थर बहुत सही है, फूट जाएगा। तो देखिए दोस्तों, अभी इतना पत्थर उतर गया है, बंद करो अभी। देखिए दोस्तों, यहाँ छिपकली बैठी है, कितनी मस्त से। एक यहाँ, एक यहाँ, दो दो छिपकलियाँ हैं, देखते रहिए। आ गया, वरना तुम्हें मार डालूंगा। पकड़े हो माई आराम से। मजे आवे। यही देखो, हमारा मजे गिरी है, चल दिखाई। कौन? वही काट दे, बड़ा काट। नीचे लगा जा रहा है। अम्मी, यही ने बे। तो देखिए, यहाँ पर पत्थर लपक खा रहा है, इसलिए लगा दे रहे हैं ताकि कोई बच्चा पैर धर देगा तो टूट जाएगा पत्थर, इसलिए थोड़ा ईंटा रख देंगे तो सही बना रहे। दोस्तों, रखिए, रखा रहे। पापा देखने वाला का मैं उठा पट के मर जाबू हमका। नहीं पापा, मैं झूठ बोलबे? अरे मारी मारी। मारबे। अरे, जा तो मसाला साथ बनैले के। हाँ, हाथ ऊपर से, का हमरे ऊपर लादत है? ये तो खुदे झोला लादे गुदे है, ये तो। हम तो जाबे नहीं के घरे। का पर ले जाते? कहो, आज खानवा के बनाए रहा? आज बड़ा नीक रहा खानवा। बढ़िया रहा, बड़की बनाए हो भाई। हाँ, बड़की बनाए रही। पता ना, वही बड़की बनाए, छोटकी साउथ बा न करे। अच्छा, बुलाई तो पूछी क्या? पूछ ले। ए बड़की दुल्हनिया, हियाँ आव त। का कहत हो मम्मी? अरे, आज खानवा के बनाए रहा रे? खानवा आज वो छोटकी बनाए रही। अच्छा, अच्छा, आज बड़ा टेस्टी रहा, आज बढ़िया बढ़िया रहा। रहा। आज ना 5 बजे उठी रही, नहाए सा, पूजा पाठ किहे सा, ओकरे बाद खाना वाना बनाए सा। हमहू कल दीदी चाय पी रहा। अच्छा, सुधर गई मतलब। हाँ, सुधर गई, ओकरे संगे जा, जा, अच्छे से रहा, जावा कर, नहीं, ओकरे खाना तकलीफ बढ़िया बहुत बना देत आज। जात है। बुलावा, तकलीफ जिन देत जावा कर, बुलावा, ओकर समझाई जाए। हे छोटका, आई रची है, बता। सही कहू। बिचारी के हम बहुत बढ़िया से बनवा, कितना बढ़िया। हाँ, घरे के बुराई कभो नाई करते। नाहीं, नाहीं। अपने मम्मी से घरे के बखाने करत हमेशा। फोनवा किहे रहे, पर मम्मी सुन, आवत है। का भा मम्मी, कुछ बा का? खानवा के बनाए रहा छोटका, तू ही बनाऊ ना। आज सार सब बहुत तारीफ करत हैं। दे, ऐसे करा करा, जवन है, खाना बहुत बढ़िया रहा। जावा करा, पूजा पाठ करा करा, खाना बनवा करा, खियावा करा, और अच्छे से रहा करा। दहेज ले दे कुछ होत नाई, सही बात में समझ में आई, कितना बढ़िया खाना, वो तो हम समझ ना पाए उस दिन। हम सब इतना तकलीफ देते ना, हमारे से गलती रह गए, हम सब इतना सतावत गए। जा, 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 अब हम सब ऐसा न करत तोहरे संग है, और लेकिन उठ के आपन ऐसे, ऐसे आज की है, ऐसे तू काम धंधा कुल करा करा। ठीक बा। तू छोट हऊ, आज से तोहार से हम सब बहुत इज्जत ये कुछ बोले ना तो है। अब तोहके के कुछ ना कहे। ये चिल्लाई, वो चिल्लाई, वो चिल्लाई, हाँ। कर है के। ऐसे करा करबो तो के चिल्लाए तो हम? सही से रहा करा। तो बहुत नीक हऊ। बनवा खियावा, माजा सहित पूजा पाठ करा, 5 ऐसे काम रोज कइला। पर आज भाई, अब हम मान गए, मार दम फैमिली कितना बढ़िया बा, बतावा। जवन चीज हम कुल तोहे बताई, जवन ना तोहरे हम कुल बताई, बस दोनों जनी बहिन बहिन मिलके रहा जावा जाए हम कहे। ठीक बा। हाँ, मम्मी पूछ लेवा करा कि कैसे बने, कैसे ना बने दीदी रच के, तो तू अपने घमंड में चुरबू, अपने घमंड में तो कैसे होए? नाही मम्मी घमंडी नाही, हम ही सब उनके जवन कहे सुने, लेकिन अब कुछ ना कहब, आज मैं समझ आई, हमार छोट बहिन कैसन बा। चला तब हम सब बिन चाय बनाई लिया। हाँ, बनाई लिया। चला ठीक बा, लेके आवा। शक्कर, दूध, अदरक बराबर डालो। नहीं कल बुढ़ऊ जैसे फेंके रहे।